का रे सेठ? का भैया? अने लगे तो पे 100 रुपया ले ले। वो काहे के यार? अरे लइ जा यार, ईमानदारी के रुपया यार। अरे भाड़ में जाता है ईमानदारी। का तो साइकिल लइ जाती, बताओ, ता गिर के मर गया, समोसा खातिर गटई का ऑपरेशन होइ गया। देखा, इनका घाटा ना लागत चाहिए, अपना लाग के फायदा चले। चेला बा एक का जाने कहाँ बोल रहा। सेठाइन, अरे ओ सेठाइन, पता नहीं कहाँ ओलिया जा तू। का हुआ सेठ जी? अरे सेठ जी ना भाई, तोहार हम मनसेधू है, ठीक से बात करा। ई बताओ, चेलवा कहाँ गा? कहेन तो आवत है कुछ देर में मालकिन, अब पता नहीं कहाँ चला गए। अरे तोहार ये का बे? हाँ सेठ। ई बता, ई कहाँ तराजू लेहे ता टहरत हमार? कुछ ना सेठ, तरजुइयो ऐसे खाली पड़ी रही, हमके भाड़े भेज दी का? ससुर के नाती हमार तराजू हो भाड़ा भेजत हा? हाँ सेठ, 20 रुपये कमाई भाई बा 3 दिन में। 20 रुपये कमाई? हाँ। तोहका पता है, उ खियाई जाए तो हमारा कितना नुकसान होए? मार खियाई जाता है सेठ तो है। हाँ, ला पैसा ला, 20 रुपये जौन कमाई करे यहाँ। सेठ, ओका हम घरे धई दिए। उ काहे बे? जानता सेठ, दीपावली नजदीकात है, जौन आटे लड़कियों के पापा दीपावली के पड़ाका ढेर के लिए भी हम घरे धई दिए। मतलब हमरे तराजू के पैसा का है, अपने लड़कियन के दीपावली बिना पड़ाका के देता पैसा है। का करी सेठ, तू ना देता समय जब मांगे यही। अच्छा चला, लेट ना करा, बाबूगंज के बाजार जाए और आगे रास्ता मुही लगावे क्या है। हाँ, जानता है सेठ, तोहार नाम हजारी लाल है और काम जौन आटे कंजूस वाला है। सेठ। हाँ। तोसी समझदार तोहार चेलवे बा। कैसे? कैसे का? अपने के देलक देखत बाटे, 20 रुपया दे दीस, और तू हमका 1 रुपया देहा ना। ससुर के नाती झगड़ा ही लगवाऊ। अरे जा तही कमाए लौटब तबहीं लिहिउ। दे दे, जाई चिरई गट्टा खरीद लाई हमहू। अरे यार, अब देख, निकला ही हम, देखा अपने काम से, हमका टोका ना, अगर बोहनी बाटा ना भाई, ठीक है ना, हम बता दे। जा सेठ, मगर तू कबो सुधरबे ना, ऐसे रहबे। एका बगैर कंजूसिया करे बिल्डिंगिया नहीं खड़ी होइ गया है। अरे तो कंजूसी ना करे के चाही कि मेहरारू लड़के बच्चा के खर्चा पानी ना दे। अरे इस तरह बेइज्जती नहीं कीन जात। एक बात जान लो चेला। बोला सेठ। अगर 5 किलो धन रहाई ना, तो चारई उतरे के चाही। ए सेठ, हम सोचे 5 किलो के 7 किलो धन उतारे के है। अरे, यस तरह तौलब्या ना, तो जौन हमार सेठ हजारी लाल नाम है, सेठ रुपया लाल नाम होइ जाए। कम कम हमका तनख्वाह टाइम पे मिला करी। तनख्वाह टाइम पे तो यार मिलत है, अब वह 10, 20, 50 काटित होत ना, तो ना काटत तो यार फिर कहाँ सेठ जनाब, सेठ हम नौकर में फर्क का रह जाए। चला। फटाफट बिछावा। जय राम हजारी लाल सेठ। जय राम रमेश भाई, और बतावा कैसे चला यार? बस ठीक है, ऐसे काम रहा थोड़ा तोहरे लगी बरे चले हैं। हमसे काम? हाँ। अरे बतावा यार, कबो कौनो चीज के हम कहे कि न करबे? ये तो है साइकिलिया चाहत रहा यार, कतो जाए के रहा। साइकिलिया? हाँ। अरे लई जा यार, कौनो दिक्कत नाई बा, लई जा, बस ये तनी अगली में हवा कम है, भर ले है बस। चला ठीक है, हवा हम भर ले। हाँ, लई जा। एक बात यह चेला। का सेठ? परसों जौन आ ना, हाँ। साइकिलिया लई रहा राम ललवा। अच्छा। ऐसे चलते साइकिलिया गिरा निपुर गया। हाँ। का बा भैया? कुछ न सेठ, सोचे साइकिलिया न जाए, पैदल चला जाई। ऊ काहे के यार? अरे लाई जा यार, अरे सेठ हजारी के साइकिलिया यार। अरे नाही, पैदल चला जा, ठीक है। पैदल ही जाबे यार, ई अच्छा लागत ना है हमका। का जी सेठ? हाँ। एक ही समोसे मंगावा, खाई ली। ए यार, वह बात करेन यार, समोसा खाए, रसगुल्ला मांगे हो तो रसगुल्ला खवाई दे यार। एक समोसा देना ना। और बतावा, सब घरे लड़के बच्चा सही है? सब सही है एकदम। धान उन्हें फसल उसल? सब पीट लीन है, बस दरावे के है। अबकी यार हमका ना तौलिया यार धनवा। अबकी ना बेचे ना। हाँ, चला ठीक है। हाँ। ए भाई, एक समोसा देना ना। कहो सेठ। हाँ। तू समोसा मंगावत है कि मना करता है? अरे यार भैया यार, अब तू बात करता है यार। अरे तू ही तो कहा था एक समोसा देना ना। अरे वो बोले क हमार ये स्टाइल ही है, चला ठीक है मंगाए देते हैं। ए भैया एक ही समोसा ले आवा, ले आवा, ले आवा। बस। हाँ, ठीक है। अब यार देखा दीपावली नजदिकाइ गया है यार, धनवा अगर हो तौलवाए ले यार। ना है, अब की बेचब ना। ला भैया समोसा खा यार। लेकिन एक बात यह है भाई। का? जौन अपने गाँव में मल्लू रहने की बात होई कि सुने कि नाहीं? नाहीं, हम तो कौनो बात ना सुने। अब यार कल शाम के बात या आयन हमरे लगे। हाँ। हमसे कहेन सेठ ऐसा है कि एक समोसा खवाए द्या। अब भाई ईमानदारी के रुपया हमारे, ऐसे केउ थोड़ी हजम कर पाए। समोसा लाए मंगाए, मतलब उनका दीन। अब यार वो खाता ही रहेन, उनके गटइया में गा आटा गच से। अब यार गएन प्रतापगढ़, लइगेन मतलब उनका सब अस्पताल प्रतापगढ़। तो वहाँ डॉक्टर कहिस 25,000 रुपया लागी ऑपरेशन। अब बहुत बुरा भा यार उनके साथ। और का सेठ, भाव तो है ये। का सेठ? हाँ? समोसा हम खाब ना। वो काहे से यार? थोड़ा गैस की शिकायत है ना। अरे खा यार, ईमानदारी के रुपया यार, जानता, खा यार। ना है सेठ, हम खाब ना, ले खाओ। चला ठीक है, खाइए। कहा दी सेठ? हाँ। जेथा बरे हमार कमो जानता हूँ, वरना जाब। हाँ। ईंठा कह देते सही रहत। बतावा यार, कौन काम है? कबो हम पीछे हटे ना यार तोहरे बरे। असल हमका 100 रुपये चाहत रहा ना, वह दे देते। 100 रुपया? हाँ। ईमानदारी के रुपया यार, देन पड़े यार। कबो तोसी हम जान ला, तोहरे काम बिना कबो पीछे हटे ना, गल्ला देत रहा तबो, ना देत रहा तबो याद होय तो। बस ठीक है सेठ। ले, अब लेकिन एक बात यार चेला। का सेठ? रामपाल का सुना कि नाहीं? नाहीं सेठ, कुछ सुने तो नाहीं हम। अरे जवन 100 रुपया लइके रहेन यार। अच्छा, का भा? उधारे पला ना आके रहेन। हाँ, हाँ। अब यार ईमानदारी के रुपया। हाँ। उनका दई दीन। हाँ। अब दई दीन यार, लई गएन यार, पता नहीं कौने काम से लई गएन, हमसे बताए ना रहे। पेड़े पे चढ़न लकड़ी काटे। हाँ, हाँ। अब यार भी पेड़े पर से गिरन भाई यार, जान ला गोड़वा निपोर गया एकदम। खंड खंड हो गया। अरे सेठ। का दी सेठ? का भैया? हने लगे तो पे 100 रुपया ले ले। वो काहे के यार? अरे लई जा यार, ईमानदारी के रुपया यार। अरे भाड़ में जाता है ईमानदारी। ता तो साइकिल लइ जाती, बताओ, ता गिर के मर गया, समोसा खातिर गटई का ऑपरेशन हो गया। अरे काहे नाराज होता है यार? अरे लई जा यार। ना चाहिए, पे धरे रहा। आज से अब बता व्यवहार खत्म। अरे यार भाई, वह गल्ला यार, दीपावली के पहले तौलावे के रहन यार, ई का होइ गया? ता जौन सहूर है, ये होइ रहन सेठ। अरे सहूर नहीं यार, अगर इस तरह ना करे ना तो बढ़ा रहा थे ना आदमी, समझा कि नहीं? नहीं, बहुत सही काम किए यार। यही कहा थी कि सांपो मर जाए और लाठी न टूटे। अच्छा। हाँ। एक काम कर। हाँ सेठ। एक समोसा पीछे धइ ले। हम तो सोचे कहा था कि ले खाई लिया। अरे हाँ, वो ईमानदारी रुपये के समोसा खाबे ना। हम ना खाब सेठ, राय देता समोसा खाई के। हाँ, चलो ठीक है। अरे हे काका, अरे कहाँ हुआ यार, तू बैठ गया दे। रोज हमका देत है, आज उनका देबे। अरे आवा, अच्छा रेट लगाउब हो। हाँ, तो राजू, राजू कही कही जाते। जय राम हजारी लाल सेठ। जय राम कक्का। यार, तुमका कक्का कहता बे, हमार बियाह ना भा है। का हो, अबे तोहार बियाह ना भवा यार। झुरान रहता है, सो चला जाता है, बियाह ही ना भवा। अरे तो यार, तू काका कहबे, हम कहबे, उमर गया हमार कितनी है? अरे चला ठीक है यार, भाई कह देता है, जौने खुशी रहा यार, कस्टमर का चेला। और का सेठ? का लाया? कहता है धान लाई, का रेट चलत है? देखा भैया, धान अबहीं चलत नाई ना, धान अबहीं रुका बा, 16 रुपया किलो रुका बा वही पे। का यार सेठ, वह हुआँ बनवारी लाल 18 में लेता, तू 16 में लेता। अरे तो यार, धान निकाला, धान के क्वालिटी देखा जाए, ओकरे बाद भाई रेट तय होई ना यार, बतावे के रेट कुछ अलग ही रहत है। चला ठीक है, ला देखा। बाकी चेला हमरे समझबे गए ना। नंबर 1 है, ओका देखा जिन। का नंबर 1 है यार, वह आगे वाला धान उठा लाया है, एकदम देखत है, एमा जीव जहान है ही नाई बा। कैसे आगे क होत, कैसे पाछे के, हमका पता ना ना। अरे मतलब ठोस धान नाई बा यार ई। का लोहे के धान होत है? धान चौरे के होत है। अरे चौरे के होत है, लेकिन देखावे में केतना न ओसाए यहाँ न कुछ यार, वह पूरा लइके कटकर उटकर चला आए यहाँ। आदत ज्यादा पाई है हेमा। अरे यार सेठ, जाने ना तू अभी, एका तो हम चोराए के लावत ही। ओरिजिनल तो धान बा घरा, रेटवा सही लगउबे, दे देबे। हाँ, अरे रेट यार, दिक्कत ना यार, 16 रुपये बताए यही। हाँ, चला 19 रुपया। ए चेला, एतना रेट ना बढ़ाओ जा भैया, 16 रुपया 50 पैसा। अरे तो यार हम पागल है का, 18 में मांगत हन, दे देब हम उनका। अरे 18 मांगत हन, 18 लायक ये होइ चाही यार। अब आधा माटी गड्ढा या ओसाए देब तो पूरा निकल गए, एमा धान बचबे ही न करे। जौन और 10 कुंटल हो बा, फिर उन्हीं को दे देब। अरे नाहीं यार, तू तो नाराज काहे होत है यार? अरे सेठ हजारी लाल के पास आया है, टेंशन न लिया, एकदम भरपूर रेट देंगे। चला 18 ही तुहार लगा देते हैं। हाँ ठीक है, ये तो हम कहे बाजार करे क्या, सब्जी पानी लेके आए। सेठ तौली। एक बात ही ना समझ में आवत चेला। का सेठ? ये कहा तहाँ बाजार करे चाहे सब्जी पानी ले चाहे यार, इनके हियाँ पानियो खरीदा जात का? हो सकत हो सेठ। हाँ, का तू जानता, हम आरो पानी खरीद के पीत है। अरे यार, तब तो फिर 16 रुपया लागे के चाहिए यार। यार सेठ, कंजूसी ना करना, हम दे देब हुआँ। अरे नहीं यार, ए चेला, तौलो यार, ढंग से तौल मारे, जौन दिमाग लगावा करहन। अरे सेठ, परेशान ना हुआ। और सेठ जानता है? हाँ। दिवलिया आवत या 2 दिन बाद है। उसी पहले एक धनवा तौला ले, पैसो दे दे उसे। बिल्कुल यार। केथा से तौलत हा? अरे यार, बटखरा यार भैया। ई कौन बटखरा यार? लोहे के बटखरा होत, माटी के ना है। देखा यार, माटी देखा। अब जैसे ही होई गया पसेरी। हाँ। ई होई गया पसेरी। हाँ। आ ई होई गया जवन आ किलो। ई तो है पसेरिया, कै किलो का है? एक। हाँ। होई गया 1 किलो। हाँ। ई पसेरिया 2 किलो क होत है। 2.25 किलो क होत, एक पौआ तो हिम मार देता हम। का बात करता है यार तू? तू चेला तौला यार। देखा, चला लगा दे, हिसाब किताब से लगा दे, चेला हिसाब से तौला है। हाँ सेठ, हाँ। परेशान ना हो। देखा, इनका घाटा ना लागे चाहिए, अपना लाग के फायदा चले। बस सेठ, जब पसेरी है तो इकट्ठे तौल देना, का थोड़ थोड़ तौलता है। सही कहता है यार। वो मिलाऊ लेता है जहाँ तौले यहाँ। अरे ले यार, अलग कर दे, अलग कर दे, अलग कर दे। चला। देखा सेठ। ई कवन तौलाई तौलत? अरे यार, अपने न घाटा लगवाऊ गया यार। एका ओनवत करे के चाहिए, एका। सही बात सेठ। अब सही बा, चला। एसने तौलब, एसने देब हम। ए भैया, ए। एसने देब, भरा, हमार धान भरा। इकट्ठा तौले को तौले नहीं देब ना। इकट्ठा तौलत है, काहे रे सियार, पसेरी चढ़ावा हो। अरे यार, बात करा ढल्या। ज्यादा आवे। अरे झोलवा यार, झोलवा ना कटे यार। हाँ, वो तौला तीन से। अरे यार, तोहरे सबके तो यार, दो चार पैसा मिले ना यार, चला एक वो तो इलेक्ट्रॉनिक कांटा तौल दे। हाँ, ठीक है, चला ठीक है, कै किलो भाई? अब जोड़ी तो बताई, मान चला। 2 किलो एक एक दाम। 2 किलो एक एक दाम, मतलब 2 किलो एक पसेरी प्लस एक पसेरी, ई बराबर होई गए तोहार 4 किलो। हाँ, हाँ, 4 किलो। 2.25 किलो के पसेरी होत भाई। अरे यार, देखा भाई, बहाना यार, यार, 4 किलो पैसा, 18 चौक कितना होए हो? हमरे बाबा रहन ना, वही तौल के पसेरिये सुतरिये बेचे जात रहन, चौबे पुआ, त्योहारीगंज में। अरे बाबा जमाने के यार, उहो वापस दिया हमरा हो। 100 रुपया होए, चेला जोड़ के बतावा, 18 गुणे 4 करा। 18 गुणे 4। चला, 72 होता है, 80 दे दे। वो काहे के यार? अरे, जानता है सेठ, हमेशा तुहन के देत, 2-4 रुपये ज्यादा दे रहा है, इकट्ठा मुँह में लेबे, हम होई गए। देखा भाई, पैसा हिसाब किताब से देन लेन करे चाहिए। देखा, ओमा ई ना हो चाहिए जो ना गड़बड़ाई के मामला। चिल्लर तो भाई जिन दे हमका। अरे लेते हो यार। ना है चिल्लर न लेब, हम नोट लेब। रहा दे सेठ, उनका चिल्लर धइ ले, नोट भियान लेंगे। पकड़ा यार, जान धान नोटिया में बदल ले, हाँ, एक भियान। चला ठीक है, जात तो है, दिवाली के पहले ले ले आए। हाँ, हाँ, हम आउब भियान, आउब। झोलवा हम आए। ए, ले यार, ले जा। ई कौन काम करत है यार चेला? अरे सेठ, हमके साग सब्जी बरे झोला ना है ना, घरे काम चल जाए। अरे हमार का मतलब रखे के रहन तो पल्ली के चोराए लेके रहन। सेठ, दिमाग ना काम करी। चला काम होई भाई, कम से कम सार धान 6 किलो होए। हाँ सेठ।